हेलो भैया बहिनी, नमस्ते। तो आज हम आई हई हियाँ ताले पे और काल भैया रही एकादशी, तो तोहरे सबके कैसे बीती, कमेंट में जरूर बताओ जाए। हमार तो ठीक ठाक बीती। हम कहेन कुछ चली अपने भैया बहिनी सुनाए दी कुछ भजन कीर्तन। काल तो तुलसी माई विदा भई ही और हम कहेन चला जौन है आपो सबका सुनाए दी कुछ। का भैया मुन्नीलाल, तू हियाँ का करे आया है? खेले आया है का? तो इनका देखत देखत हम हियाँ ले चली आयन हैं। हाँ मम्मी, चला आयन, पंडिताइन काकी आवत रही ना, तो पीछे पीछे हमहूँ चला आयन ताले तक। हम कहेन देखी का करे जाती हैं, घूमत घूमत ऐसे चला आयन। दखिनहा बहिनी हियाँ का करे आई है? एक दारा हेरे आई है का? मुन्नीलाल हमरे पीछे तो आवत रहे, हम देखे न, हम कहेन चला ऐसे ताले पे जाबे, ऐसे खेते ओते जाबे, देखी जौन है खेते ओते चना ना का हाल या गेहूँ, सरसों बहिनी, और जौन है मटर वटर सब बोई है बहिनी, जानती है, और गेदहरो एकदम मारे हैं ओका, जान लिया कि चना का खोटे जात है बहिनी, कुछ तो मेहररुओ जात ही, वहू सब जौन है वो है खोटे फुनगी बहिनी पेड़वे उचार डारत ही, मारे हैं खेतिया के सत्यानाश कर डारत ही हैं। हाँ पंडिताइन जी, जेने मुन्नीलाल का हेरत रहन है, जौन है पापा इनका बुलावत रहे हैं, कब्बे से ये सुबेरे से आज बहरियान है खेले, और काल एकादशी रही, गन्ना उन्ना आवा रहा है, और वही के पीछे उहे कालिन से मार वही चूसत है, वह चूहे परा है। आज सवेरे से उहे गन्ना लेहे निकरा रहे सवेरे भिनौखे से, और पापा इनके बहुत गुस्सान है, बोलत रहे, कहत रहे, "जा हेर के लेके आवा, वो कहाँ गवा जौन है।" तो वही के बहिनी हेरन के जौन है, कोहले घरा गए रहन, वहूँ देखेन बहिनी, वहूँ ना रहा। तो के पछू टोलो देखेन बहिनी, वहूँ ना रहा। फिर हम कहेन चली तलब देखी हुआँ के जान वही जौन है गुल्ली डंडा टनकाए हुए बहिनी, खेलत हुए सब लड़कवन के साथे। यहाँ आयन देखत है, तोहरे पीछे पीछे बहिनी आवत रहे। हम कहेन चली जौन है देखी, उनका पकड़ के लेके आई घरे बहिनी। आज बहुत गुस्सान है बे, बोलो जइहैं। सुना बहिनी ललका, काल एकादशी रही, कुछ तुलसी माई के भजन अजन गायू कि ना? दरिद्र तो खेद लिहे होबू, लेकिन तुलसी माता के भजन अजन न के होबू, तुलसी के विदाइयो तो होई गए। तो हम तो बहिनी अकेले अपने घर ऐसे भजन अजन गाए ले रहे, लेकिन हम कहेन चली अपने भैया बहिनी के सुनाए दी, तो बहिनी गाय का पुरवा लेबू, चला ही एक ठे गाय लीन जाए बहिनी, तो चला जाए फिर घरे का। हाँ, हाँ, पंडिताइन जीजी, काहे ना पुरवाब, तुलसी माई के भजन ई तो बहिनी बहुत नीक है। चला जीजी, फिर गावा, फिर हमहू तुहू मिलके गाय लीन जाए एक ठू। बहुत नीक लागत हियाँ ताले वाले बैठ के बहिनी पेड़े पालक लगे गाए, कितना मजा आवत, कितना नीक लागत ना पंडिताइन जीजी। तुलसा बनी दुल्हन दूल्हा सालिग्राम रे, तुलसा बनी दुल्हन दूल्हा सालिग्राम रे, तुलसा बनी दुल्हन। तुलसा बनी दुल्हन दूल्हा सालिग्राम रे, तुलसा बनी दुल्हन दूल्हा सालिग्राम रे, तुलसा बनी दुल्हन। सालिग्राम के माथे मोर मुकुट है, सालिग्राम के माथे मोर मुकुट है, सालिग्राम के माथे मोर मुकुट है। तुलसी ने लाल लाल, तुलसा ने लाल लाल बिंदिया लगाई रे, तुलसा ने लाल लाल बिंदिया लगाई रे, तुलसा बनी दुल्हन, तुलसा बनी दुल्हन। दूल्हा सालिग्राम रे, तुलसा बनी दुल्हन, दूल्हा सालिग्राम रे। सालिग्राम के माथे मोर मुकुट है, सालिग्राम के माथे मोर मुकुट है, तुलसा ने लाल लाल, तुलसा ने लाल लाल बिंदिया लगाई रे, तुलसा ने लाल लाल बिंदिया लगाई रे। सालिग्राम ने पहना पीला पीताम्बर, सालिग्राम ने पहना पीला पीताम्बर, तुलसा को लाल लाल, तुलसा को लाल लाल चुनरी ओढ़ाई रे, तुलसा को लाल लाल चुनरी ओढ़ाई, तुलसा को लाल लाल। सालिग्राम ने पहना पीला पीताम्बर, सालिग्राम ने पहना पीला पीताम्बर, तुलसा को लाल लाल, तुलसा को लाल लाल चुनरी ओढ़ाई रे, तुलसा को लाल लाल चुनरी ओढ़ाई रे। तुलसा बनी दुल्हन दूल्हा सालिग्राम रे, तुलसा बनी दुल्हन दूल्हा सालिग्राम रे। सालिग्राम के हाथों में मुरली सोहे, सालिग्राम के हाथों में मुरली सोहे, तुलसा के हाथों में चूड़िया पहनाई रे, तुलसा को लाल लाल चूड़िया पहनाई रे, तुलसा को लाल लाल। सालिग्राम के हाथों में मुरली सोहे, सालिग्राम के हाथों में मुरली सोहे, तुलसा को लाल लाल चूड़िया पहनाई रे, तुलसा को लाल लाल चूड़िया पहनाई रे। तुलसी बनी दुल्हन दूल्हा सालिग्राम। को लाल लाल महावर लगाई रे, तुलसी जी को लाल महावर लगाई रे, तुलसा बनी दुल्हन दूल्हा सालिग्राम रे, तुलसा बनी दुल्हन दूल्हा सालिग्राम रे। सालिग्राम के पाँव पायलिया सोहे, सालिग्राम के पाँव में पायलिया सोहे, तुलसी जी के पाँव, तुलसा जी के पाँव महावर लगाई रे, तुलसा जी को लाल लाल महावर लगाई रे, तुलसा बनी दुल्हन दूल्हा सालिग्राम रे, तुलसा बनी दुल्हन दूल्हा सालिग्राम रे। सारी देवता बनी बराती, सारी देवता बनी बराती, सारी देवता बनी बराती। तुलसा जी की डोली फूलों से सजाई रे, तुलसा जी की डोली फूलों से सजाई रे, तुलसा बनी दुल्हन दूल्हा सालिग्राम रे, तुलसा बनी दुल्हन दूल्हा सालिग्राम रे। सारी देवता बनी बराती, सारी देवता बनी बराती, तुलसा जी की डोली फूलों से सजाई रे, तुलसा जी की डोली फूलों से सजाई रे, तुलसा बनी दुल्हन दूल्हा सालिग्राम रे, तुलसा बनी दुल्हन दूल्हा सालिग्राम रे, तुलसा बनी दुल्हन दूल्हा सालिग्राम रे। अरे मम्मी, बहुत सुंदर गाना गाए, तो जनते ना रहन मम्मी, इतना नीक गाना गावत हुआ है। पंडिताइन बड़की माई बहुत सुंदर गाई, पंडिताइन माई बहुत नीक गाना सुनावत ही, तो जनते ना, रोजे आउब यहाँ हम तो। अच्छा मम्मी, तो अब चला, नहीं देर हुई ना, पापा घरे मरबो करिए, डांटा जाब हम जरूर। तो भैया बहनी राम राम, आज के वीडियो यहीं तक रही। तो आप सबका कैसे लाग कमेंट बॉक्स में जरूर लिखिहैं। जय तुलसी माता की। हमरे वीडियो पे अगर नया हुइहैं भैया तो हमरे चैनल का सब्सक्राइब कर दइहैं और हमरे वीडियो का अगर अच्छा लाग होए तो शेयर कर दइहैं और लाइक कर दइहैं। तो भैया मिलब अब अगले वीडियो में एक नई वीडियो के साथ में, तब तक के लिए भैया बहनी राम राम। तो भैया हमरो राम राम, फिर हम मिलब एक नई वीडियो के साथ। पंडिताइन दीदी के साथे, हमार मोटका दीदी के साथे जरूर हम रहबे। इनके साथ पुरवा में गौने इनके साथे गावे में बहुत नीक लागत है। तो भैया बहनी हमरो राम राम।